अरे हमार बहिनी, अब जाओ अपने घरे रे दादा। तू जाओ अपने घर, हमरे सब कई जियरा निश्चिंत हुए रे दादा। अरे हमार बहिनी। भौजी, जब हम मना करी तो काहे नाई तोहरे सब मानत बाटो? काहे जबरदस्ती हमार बियाह गौनवा कई के हम्मे भेजत बाटो? हम घर केतना भारू होई गए हमार भौजी। ए बड़की दुलहिन, रो ना, रो ना, तुहे तो समझावे चाहे जानियो। दुनिया का रीत रिवाज है, मने हम नाई बिटिया रहन कबो, जौन आज दाई माई है, का तू नाई बिटिया रही हो, तू तो केहू बिटिया रही हो। ए बच्ची, ई तो दुनिया के रीत रिवाज हुए, सबका एक दिन जाए के परत बाटे। जाने नैहर केतना बढ़िया हुए, केतना बढ़िया हुए, वहाँ तोहार जिंदगी के गुजारा नाई हुए बच्ची। तुहे एक ना एक दिन जाए के परी अपने ससुराल, असिला घर तोहार उहै हुए। मने कौनो दुख परेशानी हुई तब बतायो हमार बच्ची, तब तो हमरे सब हइये हई। ऐसा तुहे एक्के लागे नाई हमरे पे छोड़ दिया जाई कि एक्के लागे छोड़ दिया जाए। अबहीं बियाह करा गा है, फिर ले आवा जाई, फिर पठाई दिया जाई, फिर ले आवा जाई, ऐसा 2-3 साल तक करा जाई। जानियो, इतना तो जीव न छुअट कराओ। ए भाई, ए, रोयो गायो बाद में हियाँ, जल्दी विदा करो, लेके जाई हम अपने घरे। जानियो, गाड़ी बनी बाटे दूसरे जगह जाई कहिया। ए नंदुआई हे, ऐसा कैसे बोलत बाटे हो? ऐसे बोले चाही तुहे? तोहरे हाथे आपन नंदी हम बेच नाई दिहन बाटे, जाने कि नाई? रुपया गनाए हो, रुपया, दहेज लिहे हो। गाड़ी, घोड़ा, चैन, सीकड़, अंगूठी, बर्तन, टीवी, सीडी, कूलर, पंखा, टीवी, कुल लिहे बाटे हो। जाने हो? फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन कुल लिहे बाटे हो। तो इतना तुम अकड़ के ना बात बात की हो। हमार नंदी तनिको पट नाई रही तुमसे, एक बात तू जान लियो। और कैश जौन हनाए हो तो नंते। ए, अकड़ के बहुत बात ही ना करे, जाने कि नहीं, कौनो तोरे सब नवाई नहीं दिया है। सब आए अपने बिटिया दमाद एक दियत बाटे, तो तोरहू सब दिया है। हाँ, तो एस केहू दमाद नाई रिसियात बाटे कि बासी खाए सुबेरे बैठो, दोपहर हो जाए, उठबे न करे। जाने हो भैंसी खरती नंगाई जाए कि हमें भैंस देबो खवाई तब हम उठबे। ये हमें केहू दमाद नाई करत बाटे, जाने सबके मजबूरी समझत है दमाद लोग। तू ऐसन निकट्टा दमाद मिलो है कि जौन ऐसन अनठान ठाने हमरे घर में ऐसन खेल खेलो। जाए के पड़िया लावे परा जाए के हुआँ न तो पूरा हुआ पर से तब लगे तू खाए के बैठो। मने कौनो रोज रोज बियाह होत बाटे का? हे भैया हे, बियाहवा भले एक दाई होत है ना, लेकिन बांध बांध के देख पर तो जिंदगिया भर काव खिचड़ी, काव होली, काव पंचमी, काव करवा, काव फलाना, काव ढिमकाना, त्योहारे के नाव पहिया तू फैलाए रहत हो हरदम हाथ। जाने और धोती कपड़ा जौन दियो तौन अलगे से, कुल में तो यही बाटे। लड़का बच्चा भा तो ओका अलगे से नियंग नेउची दिया था, बियाह गौन भा तब अलगे से। कबो तोहरो सबका कुछ भा हुए कि हाथ दियो ससुरनिया? अरे हमार दीदी चुपाई मारो, दमाद और खटमल यक्के जानो, जिंदगी भर खून चूसत है। अरे हमार भौजी, हम्मे ना भेजो। अरे हमार भौजी, भेजो ना हम्मे। नहीं, नहीं बच्ची, जाओ। जैसे ये हमरे सबके खून चूसत है, तैसे हम तुहे भेजी थे, तू जाए के 30 दिन इनके खून चूस्यो। जा बच्ची, फोन पार्टी की है की हो, बात कर लियो। ठीक है मम्मी, सुबह शाम फोन करब हम, देवरानी, जेठानी, ननद, देवर, सबके हाल चाल बताइब हम, यहाँ तक टोला पड़ोसी तक के बताइब। आए? भैया, हम मेहरारू लेके जाई थे कि एक ठो जासूस लेके जाई थे अपने घर में? का कहा नंदोई, का कहा था? अरे, कही तिहे बाटे कि जल्दी बर विदाई कराओ, हमहू लइके पहुँची अपने घरे, अभी हम देवथाने उथाने जाए के पूजा उजा करवावे के लइके, जानी तो यही ना अबियर करो। पता नहीं कान का हो गए, इतना इतना दिन हो गए हमार बच्ची फोन नहीं की, पता नहीं कान का हो गए। आज हमार जियरा बहुत लाग बाटे, नहीं फोनवा करी बाटे कि सुखी सुखी अपने घर हुई है, खुश हुई है हमार बच्ची। लेकिन आज पता नहीं कान का हो गए, हमार जियरा बहुत लाग बाटे, मना कुलाई से उचाट है, पता नहीं कान का भय हमरे बच्ची के साथे। का भय अम्मा, काहे इतना परेशान बाटी, कोनो बात है का? दुलहिन, कौनो बात नहीं है, आज बेटी के बहुत याद आवत है। इतना इतना दिन होई के फोन नहीं करी से, कहत रही दोनों बेरी फोन करबे, लेकिन एको बेरी फोन नहीं करती है। अच्छा अम्मा, तुहूँ बहुतै बेकार बाटी, नवा नवा बियाह भय बाटे, नंदोई हुई है, घर के हुई है, सब है तो अपने मन के फोन पाती नहीं करत हुई है, अपन वही में खुश हुई है, मगन हुई है, जनती नहीं। नया नया बियाह हुआ था, आजकल के जुग जमाना होई गए हो, पिकनिक पे लई जाए के, शॉपिंग करावे के, पिक्चर देखावे के, मॉल घुमावे कहिया, हनीमून पर जाए कहिया। ठीक बाटे, तो आपन हो सकत है चली ना गए हुए। बच्चा ऐसन हुए तो बहुत ठीक बाटे, लेकिन आज हमार जियरा बहुत पाट पाट लुकात बाटे। ऐसा हमें लागत है कि हमरे बच्ची के साथे कुछ गलत बा है। आ जाओ अम्मा, महतारी हो, तहार जियरा नहीं मानत है, 72 कोने जात है, बाकी ऐसन कुछ नहीं बा है, ठीक बाटे। अब ऐसन कुछ बात हुए तो फोन लगाई तो बाटे हमरो को। हाँ बच्ची, लगाओ, लगाओ बड़की दुलहिन, लगाओ, दुइ टोक बतुआई लेई, जादे नाई बतुआबे। जेकरे फोनवा लगावत बाटू, वो केहू और पर बिजी बाटिन, बाद में फोनवा लगाओ, तब चाहे जितना बतुआयो। देखियो, कॉल वेटिंग जात बाटे। तब एक काम करो बच्चा, ना हो तो ओकरे बूढ़ा पर लगाओ, बूढ़ा पर लगाओ, कहि दियो दुइ टोक बात कराई दिए। कृपया ध्यान दीजिए, बूढ़ा बात करना नहीं चाहती हैं, बूढ़ा के पास बिना मतलब के फोन ना लगाओ। देखियो अम्मा, वनहू वैसे बाटे, फोनवे ना उठावत बाटिन केहू लोग। रहे दो, परेशान ना हो, साँझे कहिया ही हम फोन लगाइब। ठीक बाटे, अब खाना ले आई अम्मा, खाई लियो। ना हो तो चली जाती है, लहसुनो उसनो भौरी होती, धनिया वनिया तनी बिड़र के होती। ए मझली, मझली रे, ले आओ अम्मा, खाना ले आओ। खाई दो बच्चा, एक रोटी और थोड़े का सब्जी और तनी भर दाल लेके आई हैं, भात ना लेके आई हैं, बहुत खोखी आवत है हमरे। अरे रोटी सब्जी ले आओ, तनी भर दाल ले आओ, चटनी पीसे ही वो ले आओ, भात ना लेके आओ, अम्मा के खोखी आवत है। लियो अम्मा, खाना ले आयन बाटे, लियो खाई लियो, हम परसे रहन कब्बे नाई खाना। हाँ खाई लियो अम्मा, खाना खाई लियो, टेंशन ना लियो। बच्ची गई बाटे तो हंसी खुशी होइहैं अपने घरे, कौनो दुख तकलीफ बाटे? रजवाड़ा घरे बियाहे हू, रजवाड़ा घरे। जानी हचक के कैस हनाए बाटे, ऐसे तैसे नाई बाटे। अब आपन बच्ची केहू के देरात थोड़ी ना बाटी। अरे हमार बच्चा का करी, लेकिन हमार जियरा पता नाई कान काहे पाते पाते लुकात बाटे कि हमार बच्चा खाना पीना खाई कि नाई खाई। एक नाई फोनवा में बतिया होई जात तो हमरे जियरा के तसल्ली होई जात। अब अम्मा फोनवा लगाई तो बाटे, उनके बूढ़ा नाई फोनवा उठावत बाटी। और नंदोई कहूँ बिजी है, जानत है, आपन ऑफिस के और दफ्तर के कुल काम वाम करत है, वही में आपन बिजी होइहैं। लगाओ जीजी, फिर दोबारा लगाओ फोनवा, देखो का भा नंदोई के लगा। आपके द्वारा डायल किया गया नंबर कौनो दूसरे नंबर पर बतुआत बाटे, थोड़ी देर बाद फोन करो, बिना मतलब के चपर चपर ना फोन लगाओ। आ एक तो अम्मा एकर बोली हमें नाई नीक लागत है, भतरा काटी के। हाँ, ऐसन बोलत है कि अब राम दे बताई तो ये कहूँ सामने होती ना, पकड़ के झोंटवा चाँप देइत वही लागे हम। हे सुनो जी, हे सुनो जी। का हुए? का नाई हुए, हमार तबीयत बहुत खराब बाटे, मूड़ पिरात है, बुखार है, जुकाम बाटे, खांसी आवत बाटे। ले चलो हमार दवाई वाई दवाई दियो, नहीं चलो जाओ लाई दियो हमें खरती। ई तबीयत खराब है, जुकाम, बुखार, खांसी, झटका, ई कुल पकड़े है, ई कुल जाके अम्मा से कहो। हमसे बिना मतलब के ई कुल बात कही ना किया करो, जानियो कि नहीं? उन्हें फोन लगाई लो अपने अम्मा के लगे, उन्हीं से बताई दियो। अम्मा से काहे बतावे जाई? अब भैया भौजी से काहे बताई, बताओ? तोरे साथ हमार बियाह भय बाटे, हम तू से बताई, जानो कि नहीं? का कहत बाटी, अम्मा से काहे बताई? काहे नहीं बताईबू अम्मा से? अम्मा से जो अगर ना बताई उ कुल ना, तो मारी के तहार मुंह हम फोड़ देब, दांत तूर देब, दांत। एक बात तू जान लियो, आज दुइये तीन मौका पाई बाटे, और वहीं तू और मारी जाबो। जब तक तू बल भर मारी ना जाबो, तहार हाथ गोड़ ना टूटी, तब तक तोहरे दिमाग में ना आई, तब तक तू समझ नहीं पइबू। ई बताओ, बेचे घोड़ के केउ साथी होत बाटे? अम्मा हमरे बियाह कई दिन, अब हमार साथी बाटे, अब तू हमार साथी बाटे। कुछ दुख तकलीफ होई, हमें तोहार जिम्मेदारी है, तू उधर दवाई लेके आओ। अरे तो अब चुपाई मारे रहो, नहीं हचक दिया बब्बे। जवन तहार वो मोटकना वो हथियऊ भौजी हई ना, और जवन दू जनी पतर सुटका हई, बड़ी बतकही आवत रहा। अब आवे बतकही, आवे बतकही, अगर वनके सबके बतकही आए तो मार के तोहार हड्डी पसुली हम तूर दियब। एक बात जान लियो, हमरे महतारी के दादा जवन पावे तवन वह सब कही दिए, हमरे बहिन कहिया, ऐसन तो नहीं होई दियब हम। आज चार दिन से ठाने तो बाटी, झगड़ा लड़ाई गरियावत तो बाटी। बताओ, इतना इतना चीज दीन बाटे हमारी अम्मा, इतना रुपया पैसा दीन, जवन जवन कहो तवन तवन दीन। अब का कह दिए, घर द्वार दे दिए, आपन लिख दिए, तोरे नाव खेत बारी दे दिए, बताओ ई का दे दिए? कहिन ना भैंसिया दिया, बियाहवा में हारा रहिन, भैंसिया दिहिन, दिहिन भैंसिया, तुम्हें दूध चाही खाए कहिया, दूध। तो कह दियो अपने माई से कि भैंसिया हकाई दिए, वो जौन बचवा दिही सब ही जल्दी। सरिया दलिद्दा, कहिन खवही महिया जब बासी खाए जाए लाग, हमरी सियानियन कहिन धर दिया भाई भैंस, दलिद्दरवे कही के आज तक नहीं दिहिन। तहार अम्मा सोने के चैन मांग ली रहा, तो अम्मा हमरे एक ठो भैंस रही, ओका बेच के सोने के चैन दे दीन, ना जाने, यही मारे नाई दीन भैंसिया। अब भैंसिया उन्हों से चाहे, हमरे बियाहे महिया जौन रोडे जमीन रहा पूरा बेच दीन बाटे, जानो हमरे कोनो इतना धनी ना है, पैसा कौड़ी ना है, जानो कैसे दे देनु तो हमें पता बाटे, लेकिन तोरे से हमारी इज्जत नाई करत बाटे। इतना हमार तबीयत खराब है, एक टिकिया दवाई नाई के लेके आयो, तनी भर मूड़े पर मेरे तेल के नाई धर दिन की धई दिए। फिलहाल एक बात का जान लियो, आज तारीख से का नोट कइ लियो, खूंटे अपने गठियाई दियो कि हम कहूँ जात रही तैयार होई के, तो टोका ना करो, नहीं तो हम लौट के वह मार मारब ना कि मूड़ फोड़ डारब मूड़। हमार एतना मूड़ पिरात, हम का करी, खाना पानी कैसे बनाई, कौन मेर बनाई? लाओ थोड़े लेट जाई, आराम होइ जाए, तब लागे जाई बनाई खाना वाना। ए भौजी, भौजी हो, भौजी। जाइत है अम्मा से कहित बाटे, भौजी सोत है, खर्राटा लियत बाटी। अबहीं चाय वाय कुछ नहीं बनाई, नाश्ता पानी कुछ नहीं बनाई। कहो खाई पी के हम स्कूल जाई। मना कहत बाटे, पकड़ के टंगिया खरखरा के नीचे खींच ली, गिरे गोड़ा हाथ टूट जाए। अम्मा रे! ए अम्मा! का हुआ रे बिट्टी? अरे मम्मी देखो, देखो ई कैसन सोई है कलूटी, देखो। न चाय बनाईस, न खाना बनाईस, हम काउ खाए जाई मम्मी, उपासे चली जाई। मम्मी देखो कितना पटीदारी हमार करत है कलूटी। अरे बाप रे बाप, ई बदमाशवा के बिटिया के देखो, ई कैसे परी है का खाना पाना बनावे के कोनो टेंशन नहीं है। हियाँ आए बाटी, हियाँ नौकर चाकर लेके आई है, केहे बनाए बनाए सब ठुसाई। ए दलिद्दरवा धिया, दलिद्दरवा माई, ए दलिद्दरवा बेटी। का है बच्ची? का है? काहे रोत है? का हुआ? का रोइत बाटे? काहे नहीं खाना पानी बनावे? हमरा भूख लाग बाटे। हम का खा के स्कूल जाई? अपना तो 15 दफा पेलत हो घर बैठ के या। स्कूल में तार बाप बनाई धई गए कि तार माई बनाई धई गई? हम का खाई? अरे बच्ची, छोट छोट बात करती, हमरे बाप महतारी ले काहे चढ़ती बाटी? चली तो बनाई थे खाना ना, हमार तबीयत खराब रही, मारा नाई कुछ बनानो ना, मूड़ बहुत तेज पिरात रहा, खांसी खुर्रा आवत रहा, तो मारा लेट गए। ऐसन तू बोले चाही? मार, मार, चढ़ाई अड़वा, मार, बाहर आई जाए बेटा पर से, मार, मार, कूद के मार एक अड़ा एका। मार मम्मी, मार, मार, इन्हें पकड़ के ऐसे दे जा, मर मुराई जाए, बहुत बलबलान है। मार। अब नहीं बचाब। अरे दादा, अरे अम्मा, छोड़ दियो, छोड़ दियो अम्मा, अब नहीं बचाब। छोड़ दे, छोड़ दे, दलिद्दरवा घर के बिटिया, छोड़ दे। आज दादा हमरे बेटवा खाई लिहू तू, जब से आई तब से चाट लिहू जीभ लगाई कहिया। तू आज मरी जाती, चली जाती ना, तो बिहान अपने बेटवा बियाह करी। जाने शान से करी, तो दान दहेज अलगे मिलत, कैश अलगे मिलत। जाने जर सुन्नर मेहरारू लाग बैठाई दीत कि हाँ, लेकिन कलूटा, ना तू छोड़ियो, ना तू हमरे बेटवा बियाह होए दिहू। अब एक शर्त पर तुहे छोड़ब, जब तुम्हरे बेटवा बियाह होए दियबो, यहाँ से चली जाबो तब। अरे अम्मा, हमार जियरा बकस दियो, बकस दियो, हम चली जाब, हम ना रहबे, हम बकस दियो अम्मा, हम चली जाब, यही लागे चली जाइत है, केहू से कुछ नहीं कहबे। यस नाई अम्मा, लाओ गटैया पर लसवा धई के हुमुक दिबे, मरी जाई। बेहोश होइ गए, बेहोश होइ गए, छोड़ दे का, छोड़ दे बच्ची, रहे दे। आज हम 3-4 दिन से घटान है, 3-4 दिन से अम्मा की ना एक ना एक दिन तो हम थूरब करिए रे। आज ये पहाटा में आई गई, आज इनहू का जानी गई कि हम कौन में नंदी हुई। यनका तो हम यहाँ रहब दुश्वार कई दिया बे। हाँ, अभी भैया मारी से दो तीन मुक्का, ठीक बात है, ओकरे बाद हम इन्हें थुरन करिए रे। इन्हें में रह दिया, अब हम सास ना हुई, ठीक है, हम ऐसन सास हुई कि सांस बंद कई दिया बे। बस इनके होश आवे, कह दे बोरिया बिस्तर बांध लिए यहाँ से, बांध लिए निकल गया, नहीं तो जाए अपने दादा से 5 लाख रुपया लेके आवे अपने माई से। अरे हमारा बेटे, अरे हमारा बच्चे। अरे हमारा बच्चे। अम्मा, तू बौराए औराए तो नाई गई बाटे? बिटिया भेज के मनई बैठ के कारण कई के रुआवत बाटे। बताओ, लहल तू बहुत बौरही बाटी, उतना समझाई था लेकिन समझ में नाई आवत तोहरे नहीं। कहूँ है बगिया में बैठ के रोती, कहूँ है खरही के लगे, कहूँ है स्कूले, कहूँ है खेते, ई तोहर कौन आदत हुए? तू ही एक ठो बिटिया पठे बाटियो। अरे हमार बच्चे का करे, हमार जियरा नहीं लागत बाटे। पता नहीं कान काहे हमार जियरा पात ही पात लुकात है कि हमरे बच्चे के साथ हमार कुछ अच्छा नहीं होत है। अरे हमार बच्चे, फोनवा नहीं लागत है, हम का करी? हम महतारी वही बच्ची, हमार जियरा बहुत परेशान बाटे कि हमरे बच्चे के साथ का भय, हमार बच्ची फोनवा नहीं करी। अच्छा चुपाई मारो, चुपाई मारो, चुपाई मारो। सुनत होई त हंसत नाई होई। जानत हो बड़की तिउराइन, बड़की काकी जौन मेर के बाटी कि पूरा गांव का मठी दिए। जानियो, अब हंसिया दांत चिदुआई के उतनी दूरे। अरे बच्चे, अब केहू हंसई चाहे जवन करई, लेकिन हमार जियरा नाई लागत है, तनी फोनवा लगाऊ तू बच्चे के लगा। अच्छा ठीक है, रुको लगाइत है। जानत हो जब फोनवा लगाओ केउ फोनवा नाहीं उठावत बाटे कि फोनवा केउ उठाइ लिहे। बच्ची आपन मोबाइलिया लइके गइबे नाहीं करे बाटी, उनके बूढ़ा फोनवा नाहीं उठावत ही, काट काट देती हैं। नंदोई के लगा लगाए रहेन तो वो ब्लॉक लिस्ट कइ दीन हमार फोनवा। जेकरे लगे आप फोन लगावत हो, उनके लगे ना लगाओ, परेशान ना करो, नहीं चार ठो गारी पइबो। अम्मा, ऐसे में फोनवे नाहीं लागत बाटे, अब लागत हो तो केउ उठौतइ नाहीं बाटे, का बात ही है? यह कहित है बच्ची कि हमार जियरा पात पात लुकात है, हमरे बिटिया के सथवा कउनो अनहोनी ना होइ गए हुए रे दादा। अरे बेटी, हमार बेटी कैसे आइ गई? अरे हमारी अम्मा, अरे हमारी अम्मा, अब हम वही घरे नाहीं जाबे, हम्मे ना भेजो अम्मा। अच्छा हे बेटी, हे, चुप बेटी, चुप, चुप, नाहीं तो टोला पड़ोसी देख पइहैं, या सुन पइहैं तो काउ कहिहैं, बड़ी बेइज्जती हुई। जहाँ इतना बड़बड़की करत रहन कि हमार बिटिया बहुत अच्छे घरे बाटे, तहाँ बड़ी बेइज्जती हुई बच्ची। चुप जा, ना रो, ना रो बच्ची, अब हम घरे नाहीं भेजब, तहार दूसर बियाह करब नीक से। का हुआ अम्मा, का कहती हो, बड़ी बेइज्जती हुई? अरे उनके दहिजरू पुतहु का, उनके भतार काटो का, यसकै बेइज्जती करब, यसकै बेइज्जती करब ना कि वे कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रहिहैं, जानियो। अब उनका बियाह, अरे बियाह नहीं घंटा होइ जाई, चिंता ना करें, दुनिया में गंधवाई दिया, दुनिया में उनका बियाह नहीं होई। अरे दुल्हनिया चुप रहो, चार ठो भाई पटीदार है, टोला पड़ोसी है, नात बात है, काउ कहिहैं भला बतावो रे। भाई पटीदार टोला पड़ोसी सब जाने, सब जाने, पूरी दुनिया जाने, पूरी दुनिया कि ऐसन लालची घरे और दलिद्दरे घरे बियाह बिटियन के नाई करे के चाही, जान्यो? पूरा दुनिया जाने। अब आज हम पूरी दुनिया के बताइब कि भैया बहिनी बाबू लोग, बिटिया का यहीं राखे रहो अपने लगे, दुइ चार बिस्सा जमीन दइ दियो, वहीं अपन घर दुआर बनवाए के रही, लेकिन ऐसन दलिद्दरे के हाथे अपन बिटिया न सौंप्यो, जाने, जौन भीख मांगत खात हुए। तो भैया बहिनी बाबू लोग, ये गरीबे के हाथे अपन बिटिया सौंप दिहो, बियाह कइ दिहो, लेकिन एक लालची के हाथे अपन बिटिया कबो सौंपियो ना, जे बार बार दहेजे मांगत हुए कि हमें यही चाही, हमें हऊ चाही, हमें हऊ चाही। अरे हमारे भौजी, हम नाई जाबे उनके घरे। अरे हमार भौजी, अब हम नाई जाबे। अच्छा रो ना, रो ना, रो ना हे बेटी, रो ना। तू काहे परेशान बाटू? मने हमरे सबके जीते तू ऐसे रोइबो? तू बिल्कुल ना परेशान रहो जानू। बताओ काव काव दहिजरू पुतऊ भतार काटो लोग कितना परेशान किहिन तुहैं। भौजी, आज हमार 15 दिन से तबीयत खराब बाटे, जुकाम, बुखार, खांसी कुल पकड़े भौजी, खाना नाहीं बनाए पाए ना, यही करती बूढ़ा और नंदी दोनों जने मिलकर हमें बहुत मारिन है, बहुत मारिन है भौजी। सुख से हमें खाना नाहीं देत रहिन, कहा कि अरे अपने नैहरे से पैसा मांगो, अपने नैहरे से पैसा मांगो भौजी। अब बताओ तोरे सबसे हम केतना मांग मांग लेके जाई। अच्छा रो ना, रो ना, रो ना, अब तोहार दुख का दिन खतम होइ गए, ठीक है? अब हमरे पाँव शादी बियाह देख के तब करा जाई, तू चिंता ना करो। गजब न किहिस दहिजरा क पूत, एतना हरामी रहा, पर खटिया निकरे करे किरवा पर।